बैठाए रहा, बैठाए रहा फटाफट। सुखवा रे, जल्दी जल्दी बैठा सारे, का मरे मरे बैठावत हा? अरे भइया, बैठावत तो हई, और केतना तेज बैठाई? अरे तो सारे कहत है, एक्को चवन्नी न दियब अगर संझा के 4 बजे तक हमार चारों बीघा धान न बैठ गवा। अरे बनवारी बेटवा, मशीन थोड़ा होइगा है हमरे सब। अब बैठावा तो जात है जल्दी जल्दी। ठेका वका में ऐसे धीरे धीरे बैठावत है। अरे बुढ़ऊ, हम ठेका ठेकौली नाई जानित, मजूरी में सारे गिने है, अब जब तक हमार धान बैठ ना जाए सारे, एक्को चवन्नी दियब ना। अरे ई बनवरिया सार मारी डराए हिम। नहके हम एकरे खिया गिना लिहन धान बैठावे का। अरे चुलबुला क माई, जल्दी जल्दी बैठा रे तनी। अरे सढ़वाइन, तुहू तनी जल्दी जल्दी बैठावा हो, तुम तो वैसे निहुर के बस खड़ी है। अरे जीजा, हमार करिहइयाँ पिराए लागे। अरे मोरे मैया, चक्कर आवत बा हमरे। आ देखा, नौटंकी इनके सबके शुरू होइ गए। अबहीं एक्को पहटा नाय भवा, इनके मिर्गी आवे लागी। अरे चुलबुला के पप्पा, जाते पानी वानी ले आवता, बहुत तेज प्यास लागी बा। पानी ना अब्बे मटका, तुहे अमरित पियाउब हम। जब तक कुल खेत बैठ ना जाए, पानी और दाना कुछु ना मिले। अरे पुतैया सारे जल्दी जल्दी बैठाव रे। अबहीं थोड़ी देर पहिले सही बैठावत रहा, अबहीं सारे बुढ़वा के देखे दाखा तुहू लुल्लो पड़ गया। अरे भइया, बैठावत तो हई हो। अरे हमरे सब मनई होई भइया, मशीन ना होई। जेतना जांगर बा सब लगा दियत है यही में। अरे सारे देखत हा बादर गरजत बा। अरे सारे देखत हा बादर केतना चढ़त बा, गरजत बा घर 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 घर। अब्बे बरसे लागे तो सारे बैठाई ना मिले धनवा। तना महंगी धान के बियरन खरीद के लाए है, हाइब्रिडवा सारे 500 रुपए किलो धान लाए खरीद के। आ उखाड़ के रखी उठी बा कुले। बैठे ना सारे सब नास होइ जाए, हमार रुपया पानी मिल जाए। अरे तब हमरे सब का करी बेटवा, अब दाऊ राजा बरसिहे तो हमरे सब रोक थोरो लिया जाए। अरे तोहरे सब रोक लियाबा कि ना लियाबा, ई ना जानी, लेकिन अगर ना बैठे हमार धनवा तो सारे ठोक तो दियबे करा तोहरे सबका। यही के मारा दुई नाली बंदूक लइके आई सारे, ज्यादा अकड़बा तो सारे यहीं अब्बे दाग दियब। मजूरी ना मिले सारे, गोली मिले, गोली तोहरे सबका। अरे बनवारी बेटवा, ई तो तू तो जबरदस्ती बतलात हा। ई यार गुंडई ना चल पाए जान्या। अब हमरे सब मजूरी पे बैठावे आया ही तोहार धान, अब तू राजू हमरे सब का गोली मरबा। हमें सारे ज्यादा बकवास ना सुनाई बा, हमार धनवा 4 बजे तक बैठे चाही कुल। अरे मोरी मैया, ई सार बनवरिया हमरे नवरिया बंदूकिया कई के रखे बा, हमरे मुँह में सार गोलिये न मार दिए। बैठाए रहा फटाफट, बैठाए रहा, हमार मुँह ना ताका। अरे चुलबुला के पप्पा, हमरे चक्कर आवत बा। अरे मोरी मैया हो। मोटका ज्यादा नौटंकी ना करा, सीधे धनवा बैठावा। नैहरे गए रही तो हुआँ अपने माई के धान बैठाई तो नाई चक्कर आवा, नाई मिर्गी आई। आ हियाँ अपने खेते में बैठावे के परत बा तो इनके मिर्गी आवत बा मोटकऊ के। चाहे मिर्गी आवे चाहे दौरा परे मोटकऊ, आज धनवा बैठावे के बा तोहरे सबका। हे भगवान, कवन मनसिया तू हमरे पाले पार दिया? ए हमें मार डराए है धान बैठवाए बैठवाए। ऐसे भले हम नैहरे से ना आए होई तब वहीं अपने अम्मा के रहित आराम से खाइत बैठ के। बैठाए रहा फटाफट, फटाफट हाथ चलाए रहा, चलाए रहा। अरे मोटकी, चला हाथ जल्दी जल्दी। जब तक तोर हाथ चले तब तक तोर सांस चले। ऐसन तोर हाथ बंद होए, हमार गोली चले, गोली। अरे चुलबुला बप्पा, गोली न मारे, गोली न मारे। बैठावत है हमरे सब, बैठावत है। अरे जीजा, हम बैठावत है। गोली वोली न मारे, गोली न दागे हमें। अबे हमार बियाह नाय भय बा। हाँ, तो जल्दी जल्दी बैठाए रहा धनवा। धान वान बैठवाए दिया हमार, ओकरी बाद तोही ताए हम दुल्हा हेरत हई। अरे सढ़वाइन, हम तोहार जीजा होई, तोहरे भले ताए कहत हई जानियो। घरे सब काम सीखे रहबू, तब्बे आगे चल के काम दे। तोहरी ताए बढ़िया दुल्हा हेरत हई हम। पूरा जीजा। हाँ, हाँ, अरे यही मारा तो लेट होत बा, कौनो सार मिलते ना है ठीक। पढ़ा लिखा नौकरी फाकरी वाला। अच्छा, दुल्हा उल्हा के बारे में बाद में बात करी, पहले धान बैठावा। अच्छा, बैठावत है जीजा, बैठावत है। अरे दुलहिन, धान बैठावत यहाँ कुछ कजरी वजरी गावा हो। हाँ, कुछ मन मनसावन हुए। हाँ भौजी, हाँ, कजरी वजरी गावा, कुछ सुनावा बढ़िया। अरे बुढ़ऊ, कजरी वाला बाद में सुनिया, पहले धनवा बैठावा। अरे इनका धान बैठाए के ताईं लाए है, तैं सरऊ कजरी सुनाए आए है हियाँ। अरे बेटवा, धान वान बैठावत के कजरी वजरी गावा जात है हो, वसे धनवा जल्दी बैठी जात है। हदा थकाऊ नाय लागत बेटवा। हाँ, हाँ, सही कहा बा छेदी काका। अरे यही के मारा तो कहत हई दुलहिन, गावा काठी कजरिया। अच्छा ठीक बा, ठीक बा, गावत हई, गावत हई। अब की सावन मा सावरिया, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। अब की सावन मा सावरिया, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। पिया तुहई नैहर बोलउबइ ना, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। अब की सावन मा सावरिया, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। अरे लौंगा इलायची के बिरवा लगाया, लौंगा इलायची के बिरवा लगाया, सब सखी मिली के कुचउबइ ना। अब की सावन मा सावरिया, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। हाँ, हाँ, दुलहिन, बहुत बढ़िया कजरी गावतिया, आहा, मन पसंद कइ दिहु। गाए रहा, गाए रहा। पिया तुहई नैहर बोलउबइ ना, पिया तुहई नैहर बोलउबइ ना। अब की सावन मा सावरिया, पिया तुहई नैहर बोलउबइ ना, पिया तुहई नैहर। चुप! अरे गावा हो दुलहिन, बहुत बढ़िया कजरी गावत रही, मजा आवत बा। हाँ, हाँ, बाबूजी, गावा हो, गावा, बहुत बढ़िया कजरी गावत रही। ओ तोरी कजरी कैसी तैसी सारे, मोटका हियाँ कजरी गावे आया है कि धान बैठावे? कजरी गावती हैं, सुनावती हैं। तब से कजरी गावे शुरू किहू, तब से इन्हन सारे अक्को पूंजा बैठाए ना हैं। जहाँ जहाँ खड़ा रहे सारे वहीं खड़ा है, अक्को पहाटा सारे हिला ना है। रे बेटवा, तू काहे गुस्सात हा? धनवा तोहार बैठ जाए राजू, गावे दिया कजरिया। अरे बुढ़ऊ, हमार मूड अब खराब हुअत बा। अब्बे गुस्सा लागे सारे, पहली गोली तुहिन का मारब। यहाँ सारे तुहका मजूरी गिन के धान बैठावे के लाए है कि कजरी सुनावे का? अरे बेटवा, बैठावत है, अच्छा बैठावत है, गुस्सा ना भैया। मटकी रे, तहूँ हाथ चला जल्दी जल्दी, फटाफट बैठावा, 4 बजे तक हमार चारों बीघा धान बैठ जाए चाही। नाहीं त तोहरे सबके भद्दर है बा। हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। यही कदई लपेट लपेट वहीं पटक पटक मारब। अरे भैया, बैठावत है, बैठावत है, गुस्सा ना हो। हाँ भैया, बैठावत है, ये तो धनवा बैठाई दिए जाए हमरे सब, 4 बजे से पहले बैठ जाए तोहार। हाँ, तो ज्यादा कबोधन ना करा सारे, जल्दी जल्दी बैठावा। अरे चुलबुला के बप्पा, 1 घंटा ज्यादा होइगा बैठावत बैठावत, भूख लाग गई बा हमरे सबके। अरे जा देखा घरा बूढ़ा कुछ बनाए हैं कचालू वचालू, खरमिटा उरमिटा लाया, कइ लिया जाए हमरे सब, तब्बे तो जल्दी जल्दी बैठावा जाए। मटका, अब्बे कचालू ना, तुमका रसगुल्ला खवाउब। हाथ है सीधे साधे बैठावा धनवा। कचालू खइहैं, खरमिटाव करिहैं। अरे बेटवा यार, कम से कम मनई होई हमें सब तो खरमिटा उरमिटा राजू तो दियहिन का चाही। खरमिटा ना सारे, हम गोली दी थी, गोली खाए खोए बतावा। अरे नाही बेटवा, गोली वोली ना खाए के बा, हमें गोली ना खाए के बा। बैठा रहा जल्दी जल्दी, बैठावा सारे जल्दी, हमार धान बैठावा।